हे अम्मा, अरे बहरवा निकला, देखा हम केका लइके आए हई। अब देखते तोहरा खुशी का ठिकाना नाहीं रही। बहरवा निकला अम्मा। ये हुआ दादा, केका लइके आए हो, जेका देख लेब हमरे खुशी का ठिकाना नाहीं रही? अरे लगा तो आओ, अतनी दूर से तोहरे थोड़ी ना देखात है। लगा आइके देखा हम केका लइके आए हई। ई का देखी धरिया गुठलिया, ई केका लइके आए है? आ ई कुल का पहिने है ते शादी के जोड़ा वोड़ा? हैं? ई का कइ के आवत है ये? हैं? का कइ के आवत है? अरे अम्मा, देखत हिउ कि शादी के जोड़ा पहिने है, त समझ नाहीं पावत हिउ। अरे शादी कइ के आवत है, शादी। देखा तोहरे खातिर दामाद लइके आयन है। देखा नीक है, ये हुए जैसे हम कहत रहन बियाहवा करे के, लेकिन तोहरे लोग मानत नाहीं रहिउ ना, कहत रहन कि कराई दियो, कराई दियो, त नाहीं मानिउ। ई नाते हम जाई के भाग के शादी कइ के आवत है इनके साथ है। अरे मटकी पतोहिया, अरे ललकी दखिनहिया, हे, हे देख, हे देख, हमरे मुँह करिखा पोत के आई गए, कहूँ मुँह देखावे लायक नाहीं छोड़िस। अरे बाप रे बाप, आओ बहरवा। ये का भा बूढ़ा, काहे चिल्लाती हिउ? अरे हरजइया लोग, बहरवा आइके देखबू काहे चिल्लाइत है, कि यही से बताई दी तुहे का भा। अरे बहरवा निकल तीनों मिली। का भवा बूढ़ा, का भवा, काहे चिल्लाती हिउ? अरे मटकना भैंसिया, मुड़िया घुमाए के तीनों जनी ऊपरा देखा, ऊपरा देखा, महारानी विक्टोरिया आई गई बियाह शादी कइ के। कहूँ ना छोड़िस, कैसे मुँह देखाए गाँव मोहल्ला में, करिखा पोत दीस हमरे मुँह में, दादा रे दादा, अरे मोरे माई रे। हे माँ, माता जी। हाय रे दैया रे दैया, माता जी, कुल इज्जतिया पनिया गुहा में लपियट का सैंती दिहिस भतरा काटी। कहूँ क नाई छोड़िस। हमार बनवारी अब कौन मुँह लगाई के रहिहैं, कैसे जइहैं समाज के बीच में रे दादा? अब का होई रे बपई रे बपई? लाई बीतिस कुल इज्जतिया रे दादा, जौने चिजिया के डर रहा उहे कई दिही सलोनी के पापा, तहारी बहिनिया छिनरी। अरे बाप रे बाप। का भौजी लोग बाप दादा माई माता जी का याद करत हिउ, हैं? काव गलत कई दिहे है, काव गलत कई दिहे है? तोहरे लोग से सिफारिश करत रहन, गोड़े हाथे गिरत रहन, कहत रहन कि हमार बियाहवा कई दियो, अब कराई देती इज्जत पानी से, त हम नाई भाग के बियाह शादी करते ना। तोहरे लोग हमें ना मजबूर कई दियो है भाग के शादी करे का, यही नाते किहे ना, आ हम नाई रह पाइब इनके बिना, यही नाते कई के आई गए है। जानिउ, अब हे माँ माता जी ना करा सब जनी। हे भगवान, ई कुल देखे सुने से पहिले हमें बटुअर काहे नाई लिहो? अरे बूढ़ा, माता जी तुहे बटुअर लिहे होतिन, त ई कुल दिना देखतिउ कैसे? देखाओ, देखाओ, जतना गलती है तार नटली बिटिया किहे बाटे ना, उही में तुहू भागीदारी है। मुड़वा चढ़ाए रहे हो ना, ता टांडो करत हो, त काहे तुहे इतना कष्ट हुआ ता बाटे? कष्ट ना हुआ तुहे बूढ़ा, बहुत तू चढ़ाए के रखे रहो अपने बिटिया का, तब्बे आज ई कुल गुलखियावत ही भतार काटाओ। दखिनहा घुकटारा, ज्यादा बोलो ना, किया ना अपने बिटिया बेटवा से प्यार मोहब्बत करत है। अब उहे प्यार मोहब्बत बिटिया बेटवा फायदा उठाई ले, त महतारी बाप का कौन गलती बाटे? हैं? महतारी बाप का कौन गलती बाटे? महतारी बाप कभो अपने बच्चन के शिक्षा नाई देतिन, ई नाई चाहतिन कि वो गलत रास्ते पे जाए। अब उनके लोग अपने वही महतारी बाप का प्यार मोहब्बत का फायदा उठाई ले, त हम महतारी बाप का कौन गलती बाटे रे? हैं? कौन गलती बाटे? हाँ अम्मा, तू सही कहत हिउ। महतारी बाप कभो ई नाई चाहिए कि हमार लड़की लड़का गलत रास्ते पे जाए। जब लड़किए लड़का घुखौना निकल जात हइन, त अम्मा महतारी बाप का कौन गलती बाटे? तार कौनो गलती नाई बाटे अम्मा, तू टेंशन ना लियो। तारी मोटकी पतोहिया बाटी, कुल हैंडल करी, हैंडल करी, तू टेंशन ना लियो अम्मा। हमें पूरा विश्वास रहा भौजी कि केहू माने और चाहे ना माने, लेकिन हमार बड़की भौजी समझिए और मनिहे। त हे भौजी, अंदरवा से जाओ, आरती उरती के थाली उली लेके आओ, हमार और हमरे सैया जी के स्वागत वागत करो, आरती उरती उतारो, ओकरे बाद अंदर अंदर लेके चलाओ घर में। भौजी हो, बड़की भौजी। का कहत हिउ छिनरो कि हम तहार साथ देबे, तहार साथ देबे हो? कौन मुँह लगाए के आयु है यहाँ? कौन मुँह लगाए के आयु है? हैं? इज्जत पानी कुल धुआई के हमरे सबके ई गट्टा से पी लिहू, तनिको सोचियो अपने बाप महतारी भाई भौजाई के बारे में।